हे अम्मा, हे बरिवा डालत रहे, हथवा एकदम भभात बा माता। अरे तनकी साबुन लगा, तेल लगाए नौकी। हे अम्मा, वैसे कहत रहे ने, इतना बरियो बना, थोड़ के दे दूँ, अपने नैहरे भेजवाई जाए। अरे, काहे ना तू अपने नैहरे भेजो? हे अम्मा, ढेर जिन दू, थोड़े भेजवाई दे, थोड़ के दे दूँ जानू। हमार कौन दे रे? कौन? हे अम्मा, हे। कौन देवे, कौन देवे? बताई ने, थोड़ के दई दू, का बोल जात है, हम अपने बहिनी के देबे, तनी हमार बहिनी ने दिल्ली रहथिन, पौती ना उन्हें। अब तू लबलबाए लाग, तोहरे लार को। अबहिन के मांगे लागू। हे का है, रतिया के सानत सानत अबहिन के साने, फिर सुबेरे मिलावत मसाला, हाथ भभाए लाग, जानू ही ना है। अरे हम ज्यादा ना लेब, खाली एक पौवा चाहिए, बस, ज्यादा ना। पौवा ले। हाँ। चल ऐसे ठीक बा, अम्मा थोड़ के हमें दे दू, हम अपने नैहर भेजवाए, थोड़ के दीदी दे दू, एन अपने बहिनी दे दे। काहे ना दे? तो मौसी से भेजवाई दू, अपने नैहरे थोड़ के तोहू भेजवाई दू। हाँ, भेजवाई दू अम्मा, थोड़ के मौसी भेजवाई दू। हे बिट्टी हे, तनी पानी ले आवा है लोटवा में, हाथ धोई। पानी बा। दे। एके हिला के धोई ना। एके। हे दीदी। ओ हे अम्मा, ई काहे इतना लसम रहत है हो? कवन चीज मन पड़त है, कितना लसम रहत, छुट्टा ही ना बाटे हथवा में। ओए अम्मा, हाँ, सही बताई हे अम्मा। बताई का को डाले रहा, ताकि जब तू मर हो जा तो हम ना बनाई। हाँ। अरे यही लागे मारी नौती। यही लागे मारना तो मारे के अगोरत है, तोहने कुल मिला अगोरत है। अरे अम्मा, का घलघलात हऊ? घलघलाए वाली बात ये बोलत है। मर जा, खाई के रहा, तो का है? हमने इतना प्यार से बोली थी अम्मा, देखो कैसे घलघलात हमने। हे अम्मा, बताए तो का को डाले रहू? ए अम्मा, खाली मसाला बताए दे, का का मसाला में पड़त है बस। बड़ा नगद लागत अम्मा खाए में, ऐसे बनाई के धई देतू ना, खाली घसर घसर खाए में बड़ा निक लागत, बनावे ना निक लागत। अब बताई कुछ ढेर। आयो रे माँ। कबोधन वाली जिन बना दे। जाए द, न बताइए ना। इनके बहिनी साहु, जो छोटकी बहिनी इनके। नाही दीदी, दीदी बात जब मरी है ना, जहाँ गाड़े रही है, हमने के जहाँ गाड़े रही है भैया, हाँ। चला जा, यहीं बैठ के रोवा जाए। हे अम्मा, बताए दा, काव काव डालत हो, बड़ा नगद लागत रहा खाए में। खुदा ही मया लागी, उठ के बताई है। आयो रे माँ। मरे तुमका बताई है, वो समसनों में से उठ के बताई है, ऐसा बात इहो बात सही कहा तो। हाँ। हे अम्मा, बताए दो। हम मत बहिनी ना बताइए, हम तो मौसी, बड़की मौसी बुलाए के पूछ लेबे। हमें अम्मा ना बताइए, बड़की मौसी बताई देगी, जानी? हाँ। नहीं, अरे, चल, हे दीदी, ऐसे जिन कहा, चला एकदम प्यार से पूछा जे, काहे ना बताइए। अम्मा भले झकझकाती, इनकर दिला बड़ा कोमल बाटे, जानू? हाँ, कहीं पूछ, कहीं पूछ, हम ना पूछ, कहीं पूछ। हे अम्मा, हे अम्मा। का कहा थी, हा, तोने का कहा था? अम्मा, अम्मा। चल, अच्छा, खाना वाना खा ली, मुँह धोए हो कि नहीं? अबहीं दतुन करे नहीं। हे अम्मा, ऐसे कहा करे, यही बनाऊ, बड़ा नगद लागत है, काव काव डालत तू। एमे सब कुछ डाला बा। जीरा डाला। कैसे बैठ के धोवा तनी ऐसे? ए अम्मा, एमन अरहर के दाल पड़त है कि चना के? उर्दी के पड़त है। हाँ। मटर के पड़त है। अच्छा। चना के ना। हम तो कहे का बोले? हम कहा तो हम मसाला वाला कौन, गरम मसाला डाल के ठंडा अम्मा? सब मसाला। अच्छा, चला ठीक बा, हम लोगन के जिन बतावे है, जौन ऑडियंस लोग देखत हैं, एना लोगन बताए दे बरियो कैसे डाल जात है। तनी बताए देता, कौन कौन एमे मसाला डालत हू, कैसे दाल डालत हू, कौन मिर्चा डालत हू कि ना डालत हू, और नमक हल्दी डालत हू कि ना, तनी बताए देता फटाफट। नहीं, नमक मिर्चा ना डाल, नमक हल्दी। हाँ, ते जितना जने भैया बहिनी देखत है, अपना हमरे बतावे जात है, सब जने जेकरे जेकरे ना आवत होई डाले बरी, उहो जान जाई। और मान ला हमहू लोगन सीख लेबे। तनी बतावा अम्मा, का को डालत हू ते? अम्मा, बात तनी मंगरई है, जीठी है, मिर्चा है, हर धनिया है। हाँ। कुल मसाला, गरम मसाला। और मटर के दाल रहा? मटर के दाल, उड़द के दाल। मटर के दाल, उड़द के दाल कम रहे, उड़द के दाल ज्यादा। हाँ। तो देखा भैया बहिनी, और का कही थे, सही में, वैसे देखा हम कहत रहे ना, हमार अम्मा झकझकात हिन भले, इनकर दिला बड़ा कोमल बा। झगड़ा करत हिन, हमने झटऊ पार पार मार। तो ऐसे ठीक बा। चला, ए दीदी, हो गया। आयो रे माँ। दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगे हमारी सासू माँ को और हमारी देवरानी जी को, आज आप लोग प्लीज आप लोग सपोर्ट करिए। ये फर्स्ट वीडियो जाएगा मेरी सासू अम्मा के साथ, हमारे चैनल पे जाएगा, आप लोग जाइए, देखिए। हाँ, दोनों लोग के चैनल पे जाएगा। मेरे चैनल का नाम है गुड़िया 9984। कमेंट करिए ताकि दिल खुश हो जाए। हाँ, ठीक है। मेरी सासू अम्मा के लिए कमेंट जरूर करना, सासू अम्मा ताकि खुश हो जाए। फिर जब अगर अच्छा लगेगा तो मैं अपने सासू अम्मा के साथ वीडियो बनाऊंगी। आयो रे माँ।